अरे भाई, खर्चा खर्चा एकदम दाबे बा, कमाही धमाही एक पैसा के नाय ना। इधर दीपावली आइ गे, धानो काटे के होई गे बाटे, उनके सोन धान कटे लाग। बतावा, हमरे एक जने यहाँ घूमबे करत दिन भर। हाँ ना, हियाँ होई गे बा आलू सालू बोए के ताईं काट देतिन। घाम सीत लाग जात, जोता पोता के आपन आलू सालू बोए उठते, लेकिन नाही, टहरत हैं। जानत हैं बुढ़ाए के ही काम धाम ना कइ मिले। 2 घंटा बैठ जाए राजू, उठिन ना पाई। बतावा, तबो वहीं घूमत रहत हैं। ये अरे रहैं, कम से कम साथे रहैं तो। मान ला हम दुई पहटा काटब, एक्कै ठी कटिहैं, तबो कटाए तो। लेकिन नाही, बताओ, हम बूढ़ मनई होई के हुआँ जाई काट पीटी थी, और वहीं आपन दिन भर घूमत रहत हैं। कहिहैं, "बाबू, पैसा दे दा, हे हियाँ जाए के बा, हाँ हुआँ जाए के बा," ना दी तबो कचरिया है, झगड़ा करे लागत है। हाँ, चला, आवत हूँ यहाँ अब कहूँ से। ले चली त आज पकड़ के वही धान के खेते में कटाई थी, साथे साथे हालत खराब होइ जाए, पता चले काम कैसे कई जात है। बतावा, आवत होइहैं, आवे दा आज, एकदम अकच्छ कर दे। आइ गया? कहाँ कहाँ घूमत रहत हो दिना भर? अरे बाबू, दुइ जने कमाए के आ रहे हैं ना, तो वनही बुलाएन दोस्त लोग है, आवा बैठा, बातचीत कुछ होइ जाए। हाँ, उहे जाबे करबा, कमाए का आए हैं, कुछ सोचत खाए पिए के मिल जाए, हैं? अपने कमाए धमाए के जाए के ना है ना, कहन जौन बा हुआँ चला जाओ, उनके बेटवा जात बाटे, 18,000 रुपया महीना देत रहा, बतावा, 12 घंटा ड्यूटी, को इनका काटत रहा 18,000 रुपया, बतावा, कहत है मार लाई के इसे बोरी भर के कुरैन दे, पता न काटने कौन काम करता है। अरे हम कहेन बाबू, बुढ़ाई गया है, का जाए तुमका छोड़ के, यहीं घरे तुमका देखब भालब खेते बाड़ी। अरे तबही धान होई के बा काटे गया को दिन। अरे कट जाए ना, दीपावली पहले पहले कटे। तुहें खाली कहा के बा, रोज 100 रुपया ना दे हो, थैली में से चुराए लेइहैं। कहिहैं उ बाबू, उ उड़ गए। बतावा, ऐसे रुपया उपया उड़ जाए, कहिहैं हुआँ लागत रही, हुआँ लागत रही। ले जइहैं, चार जने घुमइहैं, देखइहैं, अरे रईस है एकदम। हियाँ खरे खाए कटबे न करे। अरे बाबू, तू हरदम बोलत रहत है तो। जब तहा कमोए वैसे बात बोले काहे ना? अरे तो अबे कमाए जिंदगी अब बाबे घूम टहर ली तो कमाब। वो वही एक जिंदगी अब बतावा, 40-20 साल उमर होई गए, तो कब कमावा भैया, जब बियाह गौन होई जाए तब? अरे कमाए लेब, यहीं कमाए लेब, ना बहरे जाब। पता न कान्नी कौन तिरानी करिहैं, यहीं कमाए लेइहैं। अरे कौनो बिजनेस कराए दे, यहीं रह ली। पैसवा तोरे बाप देगा रहे। अरे बाप तो तोरे, तुहिन तो है हमार। अरे उहे देगा रहे जो हमरे दादा देहे ना रहा होइहैं। अरे जा पूछ ला अपने दादा से, वहीं ऊपरा गा है, जा पूछ ला कै रुपया देगा है। हमरे दादा तुमका घुमावत रहा होइहैं ऐसे। तोहरी केतना घूमत रहन, मार सोटा पीठ लाल कइ देत रहे। जेतना पूरा खेत बाटे हुआँ कुल अकेले काटत रहन, सुबह से लेके संझा तक मा 1 बिगहवा पूरा काट डावत रहन है। अरे बाबू, एक ठी बात कही। जान थी 100 रुपया मगबा, कहूँ जाए खोए घूमे टहरे ना। अरे 100 रुपया ना बाबू मांगो, तू तो हरदम गुस्सा जात हमरे ऊपर है। अरे जब तहा वैसे कमोए बा, गुस्साई काहे ना? कमोए ना कहा थे ना, फुफ्फा उफ्फा किया जान, बुआ किया, मौसी मौसी किया, दिक्कत होत हो, अब बुढ़ाई गया है, उमर हो गई बा। अब तू ले चलबा हमें पहुँचावे अरे का? बाबू, तू तो गुस्सा जल्ला ही ना चलब कहा थे ना। हाँ। दीपावलियो नुकसान बा, धनतेरस के एक ठे गड़िया ले चली। ले भैया, देख ला, कमाए धमाए के 1 रुपया ना है, चली गड़ियो खरीद दी। वही रोज 200 रुपया तेलो भरावे के पैसा दिहो, टहरिहें घूमिहें, ना देब तो मरबो करिहें। अरे तेलवा डरावे ना दिया बाबू, चला निकलवा दे गड़िया। पता लागे एक दिन ना देन हो, खेते ओत बेच देंगे। अरे बाबू, खेत बारी ना बेच, अभी सब हम ना करबे। गड़िया निकलवाए दे, कमाए चला जाब ओकरे बदिया। अच्छा, गड़िया निकलवाए दे तो ओका चलाए के हो जब कमाए चला जाबा? अरे सीख लिहा, रसे रसे चलाया। हाँ, ताकि बुढ़ापे बेरा हाथ गोड़ टूट जाए, जुड़बो न करे, हैं? अरे बाबू, हम एका ना कहा निकलवाए दा, चलाया, हम कमाए चला जा। नाही, गाड़ी वाड़ी ना निकलवाए पाऊ हम। वहाँ धान काटे के परा बा, अक्को दिन गया हंसिया लेके? बाबू निकलवाए दा, हम अकेले धनवा काट दे। नाही, पहिले धान काट दे तो निकलवाए दे। अरे हम धनवा काट दे, निकलवाबे ना करा तो का? तो हमहू निखरवाए दी, धनवा न काटा तो हम का करब हो? अच्छा चला गाड़ी बुक कर दा, हम काट देब। नाही, पहिले धान वान कटबा तब ही निकले। अरे बाबू, आधा पैसा दे के बुक कर दे तो हम धनवा काट देब। ना काटब ना ओकरा। नाही, चला धान काट द पहिले, तो जौन बा ओकरे बाद चल के खरीद देबे, ठीक बा? फिर बिहान से काटी? अब्बे चला हंसिया लेके ही टाइम शुरू करा, ठीक बा? चला ठीक बा, फिर निकरवा देबा ना? जल्दी जा। ठीक बा। हम आया ना कि यार दोस्त मिल जाए, चला जा हुआँ मेला ओला चलत बा, मेला ओला भाग जाए। अरे जाई घर में से हंसिया ले। और अगर कहूँ बहकियानत जान ला खरीदब ना हम बिल्कुल। हाँ, ठीक बा, एको परसेंट। हाँ, ठीक तो बा। जा जल्दी जा। जा फिर। आज मिला है बच्चा, चल भाई धान कटाउब, यहूँ वाला कटाउब, वहूँ कटाए लेबे। गाड़ी लेंगे, हेलीकॉप्टर इनकी ताईं निखरवाए दीत हम, परेशान ना हो। ऐसे कहिन जौन बा, बाबू, हम जात ही, हमरी ताईं साइकिलिया निखरवाए, खरीद लावा, चला ही लागे। और जौन बा पूरी आलू खोद लेबे पिछली बार। आ के कहा साइकिल पाए के निकल लें। अरे बाबू, नई नई साइकिल लेहे, दोस्त कहिन हुआँ चला बजारी, चला हुआँ चला, वही में टाइम गुजार देत रहे। एक काम ना है, वह फिर अपनाए हैं, फिर सोचे जौन बाटे खरीद दे बाबू हमरे, गाड़ी लेके उड़ब। ऐसे फिर सोचे पलझवाए देबे, लेकिन एका नाय जानता है कि अब की हमहू दिमाग लगाए लेन ना, पिछली बार नाय करे रहे। अब की एक ताय कहन, पहिले धान काट द तब खरीद देबे। धान काट देहे जौने दिन, ओह दिन कहिहैं मार के और कमाए भेज देब। कमाए जात रहा, जा कमाए का आवा, आधा पैसा दे, आधा हम लगा के खरीद देबे। ओकरे पहिले वहिले कुछ ना होई। चले, आज मिला है पहटब काटे धान, एकदम बहुत मजा करे हैं ना। आजे तो उनके कुल निकाल लेवे। संझा होत बा, चली देखी कुछ काटे भए कि ना। चलिए काट दो पहटा, हमहू कटवा ली ना, कहा के होए कि अउबे ना करें देख के। का हो, कहाँ चल पड़े? का भैया? कहाँ? जाई धान काट के आई। धान काटे जाता है? हाँ, जाई धान। मेलवा ना चलबा का? अरे मेलवा चले के बाबू, आई धनवा काट। अरे आओ तो बैठता यार। अरे यार भैया, जाए दा, हमरे बाबू हमका मरिहे तो। अरे चुप रहते, आओ, बैठबा, पहिले बैठे आइए ना, तोरे बाबू मरिहे, तोरे आसे बैठे बैठे देखत है, इतना समय हो गया। अरे क्या चला मेलवा देखे तो क्या अभी तू जाता धान काटे? चले गई, लेकिन बाबू हमरे जानते हैं, बहुत बेकार मनई, बोले लागे, कहीं अब मरबो और वो करब जा काटा, कहे रहिन गाड़ी लेका, न काटब गाड़िए न ली। अब की तोर बाबू तोर तक गाड़ी लेता हवे? हाँ, कहीं जा काट ला गाड़िया ले ली। अरे, अब एके बाबू गाड़ियो ले देही एकरी ताई, जहाँ जाए गाड़ी से नहीं जाए, ऐसन कुछ जुगाड़ करी जाए ना काटे धान, ताकि जौन है गाड़ियो न लिया जाए, बोलो जाए घरे मारो जाए। अरे यार, कहाँ जाबा यार, बैठा यार, नहीं अरे यार भैया, जाई, हमरे बबुओ आवत होइहैं, ना तो बोले ले। अरे यार, तो तोरे बाबू अब कुछ ना बोलिए, बैठबा यार। अरे यार, चला मेला देख के आए, तू जौन है यार, बाबू के पीछे एकदम परेशान रहते यार तू। अरे बाबू हमरे बहुत बेकार मन। कुछ ना बोलिए यार, नहीं चला मेला वेला देख के यार, नहीं। लेकिन ए यार, रावणवा मारा रे, ए। लेकिन तोहरे बाबू बहुत अच्छा मनई है। हाँ, हमरे बाबू थइये है, तोरे बाबू के ना थोड़े है। चला धान में, गाँव में जो धान काटे। तू काट ले होबा, चूतिया बना अबे कुछ ना काटे ही वे। जाई हम काटिए। नहीं यार, बैठबा यार, चला मेला देख। अरे हमरे बाबू आवत हैं। अरे यार, आवे दे बाबू के यार, निके बैठबा यार। अरे, अरे यार भैकरा, जाई धनवा काट दी, बाबू हमरे गड़िया ले दिए, साथे घूमा जाए। चुप रहते यार, निके बिहान हमरे बाबू गड़िया ले दिए यार, निके ओसे चला को घूमे। अरे नाही, तू लेबा तो हमहू लेब। अरे यार, निके बैठता। अरे साथे ले लिया जाए ना, फिर रेस करा जाए, भगावा जाए। अरे नाही, रेस वेस ना करो यार, बैठबा यार, मेला चलो कोई देखे, आज रेस करो। यार बैठबा, तू जौन है, बैठा यार, निके। अरे जानत है, हाँ। मेला चला कोई हुआँ बढ़िया यार, जानत है, हुआँ रोड़वा जले अपने तो कोई चाट वाट खा खोए यार, जलेबी वलेबी खा खोए, जलेबी खाबा कि ना खाबा? खाबे। अच्छा, काव काव खाऊबा? काव काव खाबा? जौन तू खाऊबा। अरे यार, जहाँ हंसिया उसे धइके आऊबा। अरे हंसिया ना, जाई काट ले। फिर यार निके उहे बात, जा धइके आवा, चला जाए, पैसा न हो चला हम खाऊबे यार। अच्छा, धनवा कटाए लेबे भैया ना? हाँ, हाँ, धान वान हम कटाए देब। पक्का बात बताया। पक्का यार, सब तार कटवाए देब, जब तक तार पूरा कट न जाए, तब तक कहूँ जाब ना। जा धइके आवा हंसिया उसिया। तो पक्की बात बताया भैया? हाँ, पक्की बात है, यानी कि बिहान कटवा लेब तार। का हो, हियाँ बैठ के काव करता? हुआँ धनवा के काटत होए? का फुफ्फा कटिहैं? अरे बाबू, थोड़ी भैया नहीं बुलाए लेन, थोड़ी काम रहा ना। धनवा काटे से ज्यादा बड़ा काम बा इनके लगा। अरे। जान तो इहे बतलात होबा, कहाँ चली? कौनी ओर? कहा ना, उहे गड़िया पूछत रहन, कौन भैया ले ली गड़िया। ल्या भैया, हम जानत रहन पहिले वही ध्यान बा हो। हुआँ धाने में वही एको मोखा नाहीं काटिन। गड़िया पहिले ध्यान बाटे। अरे भैया, कहीं तब है हम कही, कस बात आई हो, आज हमरे लगे आके बैठत बा, एकदम फुसलावत बाटे, बाबू ई कइ दी, ऊ कइ दी, हम समझ ना पावत रहन। लागत बा दुनो जने के बात है, तब है कहत है। अरे भैया, कहीं ध्यान कटाए नहीं धनवा तो का करी? ये अपने खेत में जाबे ना करतीन, तहार कटाए लेइहैं। कहीं तो हमसे ये कटाए ले। अरे जा इनके बाप से पहिले पूछा भैया, अपने खेत में खेत चलत बा, पानी लखे ना जात, दूसरे के बात बा, घरे बतइहैं, बाबू पनिया बह जात बाटे। भैया कटउबा कि ना भैया? यार कटउबा यार, थोड़े बाबू बहुत ज्यादा बिगड़त है यार। काटे जात है कि ना, एका बताओ। गए मेलवा देखे, बिहान काट दे। मेला देखे जइहैं, मेला देखे जइहैं, मेला। हमको मारो, हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जा।